बहिनी, आज हम बनाए हैं पनीर के पराठा। बहुत दिन से मन करत रहा पराठा खाए के यहाँ, तो हम सोचेन कि लाओ पनीर मंगाए रहन, तो हम कहेन लाओ बनाए ले पराठा। अब देख लियो, बना के धर देहे हैं, कोई का नहीं पता है, यहाँ कोई नहीं दिखाई परत है। बताओ, न कलुआ दिखाई परत है, न कलुआ के पप्पा दिखाई परत है, न कलुआ के दादी दिखाई परत है, कोई तो हियाँ नहीं है। बने रहा है ताजे ताजे, बढ़िया सब कोई खाए लेती, और न सेरा जइहैं तो अच्छे न लगिहैं, लेकिन कहाँ कोई सुनत है, पता ही नहीं सब कहाँ गए हैं। अरे मोरी मैया रे मैया, देखो कितने अच्छे अच्छे पराठा बनावत है बड़की जिज्जी। पनीर पराठा हमका अच्छो बहुत लागत है, और हम देखे नहीं पराठा, तब से हमार लार नहीं रुकत है, चुई चुई जात है। बहिनी का करी, अतने अच्छे बनौते है, अतने खूब स्वादिष्ट कि कुछ पूछो ना। भैया बहिनी तुमसे का बताई, एक दिन यह तना और पनीर पराठा बनावत रहा बैठ, तो पहुँच गए रहन, तो वही कोई खावा नहीं रहा है, तो खाली हमका आधा पराठा देहिस रहा है, आधा पराठा, और वो हमका अतना नीक लाग कि हमरी जबान के टेस्ट आजो तक नहीं गवा। खैर कहो, आजो मौके से पहुँच आए हैं। अब आए हैं तो वैसा करिहैं बड़की जिज्जी, थोड़ा बहुत हमका देबे करिहैं, और नाहीं दिया है तो मांग लेब, कह द्या बड़की जिज्जी आज हमका एक दियो पनीर पराठा, काहे से नहीं कि वो बीचन में हमका आधा देहे रहो तो खाए रहन, तो आजो तक स्वाद हमरी जबान का नहीं गवा है। आज एक दियो, मांग के खा लेब और का। बड़की जिज्जी का करती हो, का बनौती हो बैठी? अरे नाही छोटका, कुछ नहीं, बस वही पनीर पराठा बनाइत रहे। हमार खाए मन करिस रहा कि बहुत दिन से नहीं बनाए रहन, तो हम सोचन लाओ पनीर मंगाए रहन, तो हम कहन लाओ पराठा बना डारी, वहाँ बैठ बनाइत है। और तुम कैसे छोटका, कोई काम रहा का? वैसे ही तनकी गर्मी में यहाँ अगर आलू पराठा उराठा बनाओ तो कहाँ अच्छे लागत हैं, पेटझरी पकड़ लेते हैं, इतने गरम होते हैं। तो वहाँ हम सोचन कि लाओ पनीर पराठा बना ले, पनीर बढ़िया तनी ठंडी होती है, शरीर के लिए फायदा करी, घुटने उटने दर्द करी तो वो में यहाँ आराम दे। यही से नहीं हम सोचन लाओ पनीर पराठा बना दे, बूढ़ा है बनाइत है और का बताई, तो कहाँ यहाँ कोई दिखाता ही नहीं है खाए वाला। अरे तो बड़की जिज्जी का करे कि यहाँ कोई नहीं दिखाते है, कोई नहीं आवा है यहाँ, हम तो है ना, हम तो आए हैं ना, हमहन का दे दियो एक खाए ले। काहे से नहीं कि तुम पनीर पराठा बहुत अच्छे बनौते हो, तुम्हरे हाथे के बहुत नीक लागत हैं। पिछली बार देहे रहो तो खाए रहन, यही लिए सोचित है कि अब सिलो दे देते हो एक तो खाए लेते हमहन, तब तक कोई नहीं आवत है। हमका पता रहा पहले से नहीं, अब कि ये मंगहन कुछ आवत हुई। हाँ, काहे से नहीं कि मंगनी आदत परी है ना, ई घर, वही घर, वही घर, सब मांगिन मांग के खाते हैं। पता नहीं कत्ते नाक फैली है कि कोई घर में कुछ बनत है, तो एक ही नाक में पहले सुंघाए जाते हैं कि कोई घर में कुछ बनत है, चलो देखी कि के घर में बनत है, तो मांग ले, खाए ले। यूं नहीं कि लाओ मंगा ले पनीर, अपने हाथे घर में बना खाए ले, घरन घरन मांगे का आदत परी है। देखो, यूं नहीं कि अपने आदमी से नहीं कह दे, अब कि जाओ पनीर ले आओ, हमरे पराठा खवास लागे है तो बढ़िया बना ले। लेकिन काहे बना ले, पनीर मंगाई है तुम पैसा खर्चा हुई है, बनाई है तुम मेहनत लागी, तो काहे बनावे? बनावो बड़ा सहूर है, जब मांगे से काम चल जाए तो काहे जाए लिए? का बा बड़की जिज्जी, का सोचती हो कुछ? बोलो तो। देहो कि ना देहो हमका पराठा? अरे बहिनी, बनाइत है तो बनाए तो लेबे करी। देखो, कत्ता गर्मी होत है, पसीना से भीज गए हन। अब बनाइत है सब बना के रख ले तो पता चले कौन बढ़े घटे वाले हैं कि नहीं है, वही हिसाब से दे। और तुमका पहले न दे दे, पता लगे हम सब भूखे न रह जाई। तो इससे अच्छा अगर तनु बहुत खाए के होए, चखे के होए तो तनु बहुत दे सकती है, और नहीं तो ई के बाद ही देबे, वही न देबे। फिर जब सब कोई खाए पी होए, बची है तो देब। अरे बड़की जिज्जी, तुम टेंशन न लियो, हम सैगन नहीं मांगे आए हन का। अरे हमका खाली एको ही दे दियो, ना ज्यादा दियो, एको दे दियो, एको ही हम खा काम चला लेबे, का करे के हैं। नहीं तो हमका ज्यादा दे दिया हो तो अब तुम्हरे घर में सब कोई आई है, खाए लगी है, कम पड़ गई है, तब का करी हो? तो कोई बात नहीं, हमका एको दे दियो, हम या कम काम चला लेब। देखी तो लियो का भतार काटी कहिया, अब बहाना बनाए हन तब वहू कहत है हमका एको ही दे दियो, हैं? अरे इतना खाए शौक है तो अपने घर में बना लियो जाए, समझ में बात नहीं आवत है कहे से नहीं। अतना पैसा बचावत है, इतना पैसा बचावत है कि अपन पैसा को खर्चा न होए, हैं? दलिदरापन कीन करत है। अरे खाए बड़ी शौक है, बनावे न पड़े। चल दे हम उठाए कहिया कि लाओ बड़की जिज्जी दे दियो हमका खाए ले पराठा। अरे बनावे में मेहनत नहीं परत है, पनीर मोल मंगावे परत है, मेहनत करके बनावे परत है, तो ऐसे नहीं बन जाते। इनका का बनत देखिन, खुशबू सूंघ लिहिन और बस चलते बनी कि चलो देखी, चले मांग ले, खाए ले, बस छुट्टी मिल जाए, अपन पेट भर गवा, बस जानो सबका भर गा। एतन की मेहारू ढूढ़ी जइहैं अगर डिबिया लइके, तो डिबिया पुजेरे में न मिलिहैं, जतनी या मंगनी मेहारू है, जिका जवाब नहीं है कुछ। अरे जिज्जी, काहे इतना सोचती विचरती हो? एक पराठा दिए में इतना सोचती हो? अरे तुम तनिक अच्छा बनैती, बढ़िया टेस्टी बनैती हो, स्वादिष्ट बनैती हो, यही लिए तुमसे मांगित है, हैं? और नहीं तो का ग्वाड़ हाथ हमरे नहीं है, हमरे ग्वाड़ हाथ है, भगवान हमरे दिमाग देहे हैं, हमहू बनाए ले, लेकिन तुमरे कत्ता नीक नहीं बनाए पाइत है, यही से नहीं आए हैं मांगे कि एक दे दे, एक खाए ले। तो तुम दिए के बजाय मार सोच विचार में परी हो, पता नहीं का सोचती हो, दिए को तो दे दियो, ना दिए को तो बता दियो। अरे ले जाओ, एक ले लियो बहिनी, और जाओ, दे दे प्लेट, दे एक निकाल लियो, यूं ना हो पूरी प्लेट लेके भाग जाई। एक निकाल लियो, ले लियो, जाओ, नहीं तुम तो हमार दिमाग खराब कर दिया हो, जइले बनाई पे। पहले जाबे ना, पहले यह जगह उठाए मुँह खड़ी रही हो, और नजर आ दिया हो तो पेटो सबके पेटझरी पकड़ ले जो, जो कोई खाई। ले जाओ एक पराठा, छुट्टी मिले तुमसे। तुम तो जिज्जी पूरी प्लेटे दे दे हो, हम कह रहन कि एको ही दे दियो तो तुम प्लेटे पूरी दे दे हो, सब ले जाई का? अरे नाही दखिनहा, प्लेट दे देहन तो एका मतलब सब लेहे चली गई हो? प्लेट चुप्पे धर दियो, एक लेहो, ज्यादा न लेहो, बताए दे दे। अच्छा अच्छा जिज्जी, हम कही प्लेट भर पूरी दे दे रहा तो हम कह रहा सब दे दे हमका कि ले जाओ अपने घर का। चलो बहिनी, का करे के, एक मिल गया, एक ही खा लेबे। चली, वो अब ले ले जल्दी जल्दी चली, ना जो कहूँ आ जाए कि बुढ़िया तो ले न जाए दे। कही हमार पतोहिया इतनी मेहनत से बना बना धरी से हो, तुम ले ले जाओ, खाओ बढ़िया। देख तो ले भैया बहिनी, महा बिड़नी आही, बिड़नी तिना दुआरन दुआरन मांगे चली जाती हैं। हमरे तो बस की बात नहीं है कि हमको एक दुआरे चले जाए, मांग ले जाए। और इनकी आदत पड़ गई है मंगने के, जब देखो तब मुँह उठा चली होती हैं। अब का करी भैया बहिनी, इतना पैसा नहीं है कि पैसा हो तो बढ़िया घर बनवा ले, तो अंदर बनाई तो कोई ना जाने पावे। अब उतना पैसा नहीं है तो घरों नहीं बनवा पाई थे, तो बहरे बनाई थे खाना, जैसे बाहर बनाओ बहिन की नाकन में सुंघा जाते हैं, बस चल देती हैं। आवे ही नजर टोना लगावे तो का करी बहिनी, दिए परत है। ना दे तो पता लगे नजर टोना लगा दिए, चली जाए तो जो कोई खाए कोई पेटझरी पकड़ लिए, तो बड़ी और समस्या हो जाए। हाँ? ए जी, सुनत हो, कलुआ बप्पा, ओ कलुआ बप्पा, खावा खाए तुमका सबका कि नहीं खाए खाए? ना इहो खाए तो यू जान लियो, फिर अगर दोबारा कोई मांगे आए गवा, सब इहो दे दिया, अब उठा के बैठिन रहो फिर। हाँ, दोबारा अब हम बनैबो ना करब, अतनी गर्मी में बनाई थे, अता पता नहीं है, बस खाली आराम करे दे दियो बस। आराम के आगे खाए पिए के यहाँ कोई चिंता ही नहीं रहत है कोई कहीं। आइत है, आइत है, कलुआ के अम्मा आइत है। अब थोड़ा सीरियल बचा है, वह देखित रहे, देख ले तो आई। बहुत अच्छा लागत है, रिश्ता क्या कहलाता है, वह देखित रहे, आखिरी एपिसोड बचा है, देख ले तो फिर आई। देख लियो सीरियल, सीरियल देखब ज्यादा जरूरी है। देख लियो, जब पूरा खत्म हो जाए तब आयो। अब हम पराठो सब खत्म कर दिया, तब आयो, तब खायो तो पता चली। अरे ललका जिज्जी, इधर आ जाओ, कहाँ जाए रही हो, कि के किहाँ जाती हो? अरे दखिनहा, तनी थोड़ा काम रहा कुछ, वह जाइत रहा बड़की जिज्जी खिया, और कहाँ जाई? अभी देखा, इनहू भतार काटो आए गई, इन्हन की कमी रहा, इनहू आए गई दिमाग खाए। ई बिड़निन से नी बड़ा जुआ जिद है, कोई चीज मजाल भला बनाए लियो। हाँ, जैसे बनाओ तैसे है ना खड़ी हो जाती हैं। अब आज के बाद कबहू न बनैबे कोई चीज, अगर बनैबो करबे तो घर के अंदर बनैबे अपने, पल्ला उल्ला बंद करके। नहीं नीक बना है तो का करे, कुछ तो आड़ रहबे करे, लेकिन अब खुले में न बनैबे। इनकी भतार काटी उनकी नाके बड़ी फैली है, तुरंते सुगंध पाए के यहाँ आ जाते हैं। तनी सोचे रहन कि जैसे चूल्हे पे है बना लेब जा, चूल्हे उल्हे बनाओ तो पराठा उराठन क्या रहो बढ़िया, रोटन क्या स्वाद बढ़िया होते है। इके मारे सोचन कि चलो चूल्हे बना ले, तो ये मंगतनी जौन है ये जानू खाए रहती हैं, ये सूंघ सूंघ दौड़ी दौड़ी आवा करती हैं। का करी, बहुत परेशान के हैं। और बड़के जिज्जी का होत है, का बनावत हो? का करबे, खाना बनैबे और का बनैबे? खाने तो बनाई खा खातिर आदमी, और का बनाई? हैं? बताओ, घर वालेन का हमरे अता पता नहीं है, कहूँ न जानी कहाँ सब धोए बहार गए हैं। कोई खाहन का फिक्र नहीं है कि खाई चले बन गया है खाना। वही है एक जने हमरे कलुआ बप्पा, तो सीरियल देखे में परे हैं, वे कहते हैं सीरियल देख ले तो आई बूढ़ा है, वे न जाने कहाँ घर वाला दिए गए हैं, उन्हों नहीं है, तो हियाँ की का दे दे खाना खाए, मेहनत करके बनाई चुनाई, तो सबके पीछे पीछे लेहे लेहे घूमी कि खाना खाओ चले, खाना खाओ चले। वैसे बड़की जिज्जी, हमका लागत है पनीर पराठा बनावत हो का? काहे से नहीं हमका खुशबू से पता चली गया है कि लागत है पनीर के पराठा बनौते हो। इनकी नाक और भतार काटेन के फैली है। हाँ, इनका बहुत सुंघा जाते है कि पनीर के पराठा है कि आलू के पराठा है कि मूरी के पराठा है। बड़ी फैली है नाक है ना इनकी, इनका बहुत सुंघाते है। तुम्हरे पंजन के तो लागत है कोई काम ही नहीं है, ना हरहा गोरुन का काम है, ना बनावे खाए काम है, ना बहारे झारे काम है, कोनो काम है नहीं। होत भोर भवा बस घरन घरन घर वाला दिए लागो जाए, उनके घर में झांकिए, उनके घर में झांकिए, का होत है, का बनत है, उनके घर में झांकिए, और कौन काम है? काहे बड़की जिज्जी इतना गुस्साती हो? हमरे मनहन में आज सुबेरे से चलत रहे, आ कि आज बड़की जिज्जी हमका लागत है पनीर पराठा बनौती हैं, यही वजह से नहीं हमहू चले आयन, सोचन कि अगर मिल जाए तो खाए मिल जाए तो मजा आ जाए तनु। वह कहित रहा बड़की जिज्जी कि दुई ठौर हमहू के दे दियो, तो लेहे चले जाए अपने घर का तो खाई जाए, काहे से नहीं कि तुम बहुत अच्छा बनौती हो, यह तो आए हैं। काहे इतना खाए में पराठा शौकीनी हो, तो पनीर मंगा के यहाँ बना नहीं सकती हो अपने हाथे का? भगवान तुम्हरे ग्वाड़ हाथ देहे हैं चार ठौर, बना के खाए लियो, हैं? बनावे न पड़े, बनावे मेहनत लागत है, तौने तो दूसरे के हाथे नीक लागत है, उमा तो कोई मेहनत लागत नहीं है, ना पैसा लागे ना मेहनत लागे, तो वही नीक लगबे करी। जब मेहनत करिहो, लइहो, बनइहो, अच्छा मन लगा के यहाँ, तब बढ़िया बनबे करिहे। हैं, जब बढ़िया बन जाए अपने हाथे, तो बढ़िया छक के पेट खूब तान के पेट खाए लियो। दूसरे के मांगे जी, मनई एक आधा पूर परी। अपने हाथे बनइहो तो खूब खइहो, छक्का बढ़िया मोहल्ले में बटिहो। ऊ नीक है कि मांगी मांग खाओ, ऊ नीक है? अरे बड़की जिज्जी, बनाए तो लेई, लेकिन पता नहीं का होइगा है। तुम्हरे हाथ में जौन स्वाद है, वो हमरे पंजन हाथ में स्वाद नहीं आवत है। ना हमरे हाथ में वो स्वाद आवे और ना दखिनैये के हाथ में स्वाद आवे। तो का करी, मने नहीं करते है बनावे। और तुम्हरे हियाँ भले एक मिल जाते हो, दुई मिल जाते हो, लेकिन खाए के वत्ते माते मा खुश होइ जाते हैं। जरूरी नहीं कि सइगर मिलबे करें। यह से हम पंजे नहीं बनाइत है, का करी बड़की जिज्जी? हाँ, दूसरे के हाथे के काहे ना नीक लगिहै? काहे से नहीं कि उमा मेहनत तो लागी ना कुछ, ना पैसा खर्चा होइहै। अपने हाथे बनइहो तो मेहनतो लागी, उमा पैसा खर्चा होइहै, सबे कुछ होई। तो यह से नहीं तो अपने हाथे के नहीं नीक लागत है, दूसरे के हाथे ज्यादा नीक लागत है। अरे ले जाए क हो तो ले जाओ, प्लेट उठाओ, तुमहू ले जाओ, सभी ले जाओ, हमका मिले छुट्टी। कम से कम मांगे वाली तो बेड़नी हमरे दुआरे ना अइहैं बेर बेर, जब सब दे दिया बे, जहले मा धरे रहिहैं, तहले दौड़ दौड़ आवे करिहैं। अरे नाही जिज्जी, गुस्साओ ना, त हम सब नहीं मांगित है, हम सब न लेके जइबे, सब काहे ले जइबे? हमका एक दो ठो दे दियो, जौन जो चाहत हो, बस हम सब न ले जइबे। न तुम्हरे परिवार वाले का खइहैं, का कलुआ बप्पा खाई, का तुम खइहो, का तुम्हरे बूढ़ा खइहैं, हैं? का खाई कोई? तो हम सब थोड़े ले जइबे। खाए क होए खाए ले, उखर परे, जाए जहाँ जाए क होए, हमका का करे कहिया। अब जिका मन होए खाए, जिका ना मन होए ना खाए, चाहे कोई सीरियल देखे, चाहे कोई गौहान घूमे जाए, हमका का करे? बना के धर देबे, छक्का पेट खाए लेबे, जिका जो चाही जब आई तो खाई, ना खाई तो ना खाई, हमका का करे? हमरे इतने काम नहीं है कि हम यहाँ रसोइया लेहे पकड़े बैठी रहबे कि जब कोई आवे तो खावा पी होए तो हम कोई काम करी। हम जैसे अपने हरा गोरुन काम करे, दोसर काम करे, कहीं पकड़े है बैठ रही। अब हट जा हमरे निगाह तरे से, हम बताए देते हैं। हाँ, अबही दखिनहा आई रहा, वे लेके गई है, उनका देहे हैं, वे लेके गई हैं। अब तुम आई हो, तुम मांगती हो, तुम दिमाग खराब किहे हो, गुस्सा लागत है हमरे, भी बताए देते हैं, आज के बाद हमरे दरवाजे न दिखाई पड़े। ऐसे देखो बड़की जिज्जी, ज्यादा ना हमका ताना बोली मारो जानो, कबहू तुम्हरे गर्जे परती है, तुमहू अउती हो मांगे, तो हम तो नहीं तुमका भगा देते हैं, हम तो ताना बोली नहीं मारते हैं तुमका, हैं? आज वो आए हैं तुमसे हम दो ठो पराठा मांगे, तो उके खातिर हमका ताना बोली मार रही हो। और तुमका बताई जिज्जी, हमरे घर से का मांग मांग ले जाती रहो, हैं? चाउर ले जाती रहो, पिसान ले जाती रहो, अदरक ले जाती रहो, हरी मिर्चा ले जाती रहो, धनिया ले जाती रहो, जौन कुछ नहीं होती रहे तौन कहती रहो, जे लाओ तनिक दे दियो ललका, लाओ तनिक दे दियो तुम, हमरे जरूरत ही है, तक जब मंगइबे तो दे देबे। तो वो दिन तुम भूल गए, आज अपनी दाम तुमका अपन याद है। अरे नाही ललका, हमका याद न देवाओ, हमका सब कुछ याद है, हम कबो भूलित नहीं हत्ती, हमारी याददाश्त कमजोर नहीं है। हम तुम्हरे घरे जौन चीज मांगे जाइत रहा तो तुम हमका याद देवावती हो, अक याद कर लियो, हम भूल गए रहन तो हमका याद देवावे आई हो। तुम हमरे घर का नहीं मांगे होती हो कोई चीज, आए? जैसे कोई अनोखी चीज बनाइती है, जैसे कोई अच्छी चीज बनाइती है, तैसे मांगे चल देती हो, आए? तुम नहीं कुछ मांगे होती हो। और एक बात सुन लियो, अबही महीनो भर नहीं बीता है, बनाए रहन फरा तो वही रहो तो एक कटोरा फरा लेके गई रहो, अपने लड़कनों खाते न तुमहू खाए रहो, और ऊपर से नहीं हमसे लड़े आई हमें, देखो तो कितना लड़ते हैं। आई हैं हमसे बात बात पर लड़ाई करे, कोई चीज दे दीन तो कोई दे बड़ा भारी एहसान कर दीन हमरे ऊपर, हमरे घर से नहीं कुछ ले जाती। हाँ, हाँ, तो काहे हमका इतना बातें सुनौती हो, आए? जब तुम हमरे यहाँ मांगे होती हो, हम तुम्हरे यहाँ मांगे आई थी है, तब तो हिसाब किताब बराबर हो जाती है, भले या कभी चीज कम ज्यादा हो जाती हुए, लेकिन हिसाब तो बराबर हो जाती है। तब काहे हमका ताना बोली इतना सुनौती हो? ये बताओ, कै दांत मेरे यहाँ से लाए हैं हम बना सामान, बताओ? हर चीज हमरे यहाँ से बनी सामान तुम लेके जाती रहो, पक्की सामान। हाँ, तुम्हरे यहाँ से लाइत रहा तो सब कच्ची सामान लेके आइत रहे। जाने हो, कोई बनी सामान आज तक हमका नहीं देहे हो, जो कहती हो। ऐसे देखो, सामान तो सामान होते हैं ना, चाहे कच्ची लाओ, चाहे मोल लाओ, चाहे खरीद के लाओ, चाहे कोई घर से मांग के लाओ, मांग के लई हो भाई तो सामान नहीं बा, तो मैं कच्चे पाके कहाँ से फर्क भवा, समझे हो? दिए क हो तो हमका दे दियो पराठा, ज्यादा हमारे के जलाते न गढ़ो, न दिमाग खराब हो जाए हमार। देखे भैया बहिनी की जबरदस्ती, अजीब मेहरारू है, अच्छी जबरदस्ती कर लेते हैं। बताओ, पनीर मंगाएन हम, बनाएन हम, तो गर्मी में बैठी बनाई थी हम है, पसीना हमरे चुवत है। ये आई है नेतागिरी हमसे बतलाए कि लाओ पराठा हमका दिए क हो दे दियो, नहीं तो फिर हमार मूड खराब हो जाई, इनकी मूड खराब हो जाई। का सोचते हो बड़की जिज्जी, आए? देहो कि ना देहो? ना दियो तो हम अपने हाथे उठाए ले जाई, जाने हो? ऐसे निकाल ले हो, आए? तुम्हार महतारी बना के धरी गए है का हियाँ? कि बना के धरी गए है तो निकाल ले हो जाए। आओ वो हमरे हियाँ तक के, अगर अंगुरी न घुमा देहन, तूर देहन, तब बतायो, निकारो आए। बड़ी आई है अपने हाथे निकारे वाली, बनाए न हम, निकार ये ले गए हैं अपने हाथे, बड़ी कबिले हैं। चलो कोई बात नहीं है, नहीं देहो तो नहीं देहो, लेकिन आज के बाद जीवन में हमरे दरवाजे कबो आयो न मांगे कोई चीज, बताए देते हैं, याद रख्यो, हम जा चले तो जइबे करब। हाँ जाओ, का हम डराइत है तुमका का? हमरे नहीं कुछ बढ़त घटत है। भगवान दुआ से नहीं हम भले गरीब हैं, लेकिन हम अपने बना खा लेते हैं, मांगे नहीं जाते कोई दुआरे जल्दी। ठीक है, जाओ तो जाओ अपने घर का, हमको नहीं जरूरत तुम्हारे। देख तो ले भला, हैं, मेहनत करी हम, मंगई बनाई हम। अच्छा अजीब हमका चूतिया समझे हैं दोनों ठौरी। ये ललकी दखिनहिया, ये दोनों हमरे पीछे न पड़ी रहती हैं, कोई चीज सकून मा नहीं बनावे खाए देती हैं। लेकिन हम का करी, अपने घर के आदमी से तंग हन, उन्हन का बुलाओ, खराव घराव खाए खातिर तो आवत नहीं है जल्दी, तो का करी हम? कलू बप्पा, ओ कलू बप्पा, काहे नहीं बूढ़ा सुनती हो? नहीं सुनती हो, बोलाई बना दोबारा, ये समझ लेहो कोई खाओ और चाहे चूल्हे भाड़ में जाओ। तनका सीरियल हमार बचा रहा है, वह देखे मा आफत कइ दिहिन है माँ, खावा, खावा, खावा। तनुक सीरियल देखे लागो तो वो आफत कर देती हैं, आफत देखब दुश्वार कइ देती हैं। तब का, जाओ देखो जाए, को कहा रहा है ना, बैठो हुए, जब अब सेराय बुताय जाई, पला जाई, तब न कहो लाओ गरमाओ तो खइबे, गरमाओ तो खइबे, न खइबे ना, जो ठंडाए गवा है। हम अत्ते नहीं पागल हन कि आग दाएं बना के धरी तो के दोबारा गरमा के धरी तो तुमका देई, खाओ न बैठो। अरे लाओ हमका खाई जल्दी, लाओ, मार गुस्साओ ना। अम्मा हाई नहीं गई रहा इसी खेतवन तरफ, जब लौट गई हैं तो खइहैं आए भाई। लियो सब खा लियो, खूब भर लियो, जब नांद भर जाई तो बतायो। अरे कलुआ क अम्मा, काहे इतना गुस्साती हो? मार गुस्साओ ना, खाई दी है, अब देर होइ गई ना, तो ना गुस्साए लगी। वैसे कलुआ क अम्मा, तुम्हरे हाथ के पराठा बहुत स्वादिष्ट रहत हैं। तुम जब पनीर पराठा बनौती है तो बहुत अच्छे लागत है हमका। यही मारे तुमसे हम कहा करी थी कि कलुआ क अम्मा, अब हर संडे कहिया पनीर पराठा बनावा करो। काहे से नहीं, संडे वाले दिन बढ़िया रहत है, थोड़ा कामो कम रहत है और आराम से बढ़िया खूब बनाओ खाओ सब तारी। अरे हाँ, तुम तो कहत हो पराठा बनाइन, पराठा बनाइन, पराठा बनाइन कि जानत बने जंजाल कइले हैं। हैं, बताओ, दुई जनिन से निपट चुके हैं, एक जनी दुई ठौर मा गई रहा है, एक जनी एक मा गई रहा है। तब से उनसे से नहीं लड़त लड़त तब जा छुट्टी मिली है, तब वही बनाई दी है, थोड़े बनाए न वही थोड़े बाकी। लेकिन अब कान पकड़े उठा बैठी कहे लेते, अब दोबारा तो न बनइबे बाहर, जौन कुछ बनावे के होई तो घर के भीतर बनइबे, बाहर न बनइबे गलती से कबहू। काहे से नहीं कि बाहर पराठा बनाए के अपन दिमाग खराब करे खाया तो बाटो बिड़नी आवे मांगे उनका। तो बताओ, जब पराठा बनाओ तब ये खुशबू सूंघ सूंघ के, खुशबू सूंघ सूंघ के आ जाती हैं मांगे। देखे भैया बहिनी, कतना अच्छा सीरियल देखित रहे, रिश्ता क्या कहलाता है, अतना अच्छा लागत है हमका कि कुछ कहे के नहीं। और वो तेहन मइहाँ मार या दम भरे कि आओ खाओ आए, खाओ आए, खाओ आए, हाली हमका देखब सीरियल दुश्वार कर दिहिस है खाए खातिर। अरे खाइन लेतन भैया, बोलाइन ना है तो वैतन तो खाइन लेत। मारे अगर घंटा 2 घंटा लेटो होइ जातेन तो का जाते रहे हमार, ठंडा जाते तो ठंडा जाते, हमार सीरियल तो पूरा होइ जाता है। बताओ, सीरियलो अपन आधा छोड़ चले आए हैं, अब हियाँ हमका मुटकी ताना सुनाए रही है तो का करी? चली जल्दी जल्दी खाए ले, जौन तनिक बचा है सीरियल हमार वह देख ले जाए, और नहीं मुटकी चक्कर में रहिबे तो वह न देख पाई। ए कलू बप्पा, उधर का सोचते हो, हैं? बहुत गहरी सोच में यहाँ डूबे हो, का बात है, का सोचत हो? अरे कुछ नहीं, कुछ नहीं कलुआ क अम्मा, कुछ नहीं। वो खाली जौन सीरियल देखे रहन, कुछ ऐसी सीन में आ गया रहा, वह मने मन सोचित रहा है, और कोई बात नहीं। चलो तुम खाओ जल्दी जल्दी, और सासू अम्मा खातिन बना के रख दे हैं हम, जब अइहैं तब आप ही खइहैं। अब हमहू जाइते हैं खाए भाई, भूख लागी बहुत जोर के रे, अब कोई सहारे ना बैठबे। तो हाँ भैया बहनी, आज की हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।